कोरोना को लेकर पूरा देश परेशान होगा। 23 दिन का लॉकडाउन और बढ़ा। कोरोना जैसी महामारी से बचने के लिए घर में ही रहें। और भैया, नमस्कार। अरे भैया। भैया, का हाल है? सब ठीक है, बड़ा चिंतित लागत है, का बात है? का करी भाई? हाँ। कोरोना देखत है, नरक की बा। कोरोना, कोरोना नरक करे बा। हाँ, ये कोरोना है, जौन फैला बा चारों तरफ। चाइना से आए बा। हाँ। हाँ, एकदम मारे है पूरा देश के, एकदम आर्थिक व्यवस्था गड़बड़ा देत बा। और ना तो घरे से निकला, ना तो कतौ आओ जाओ। हाँ। और सबसे बड़ी समस्या तो उनके बरे बा। हाँ। ये बेचारे परदेस में गा हैं। और का, फंस गए हैं अपन। वह तो एक रोटी खाए के चक्कर में, कमा के चक्कर में बेचारे हियाँ अपन घर छोड़न, परिवार छोड़न। हाँ। और हुआँ फंसा है। और एक हमरे ख्याल से ना, जौन चाइना से बीमारी आए बा, एके नाम कोरोना नहीं बा। कोरोना ही तो बा, है ना? नहीं, एके तो चाइना वाले एकर नाम लॉन्च करे हैं। हाँ, कोरोना। हाँ, लेकिन हमरे हिसाब से जौन है, एके अपने इंडिया के नाम एके किरौना होए के चाहिए। किरौना? हाँ, किरौना मतलब किरौना मकोड़ा खाए खाए बीमारी पैदा भय। अरे, ये जौन, हाँ, हाँ, किरौना जौन मिलत है अपने यहाँ। हाँ, किरौना ये सब खाए बीमारी पैदा करे हैं। अच्छा। और यही के नाम किरौने रखे के चाहिए। हाँ। हाँ। एके असली नाम किरौने बा। एके सही नाम किरौने बा। किरौने बा। और किरौना दरअसल अपने के किरौना के नाम बा। हाँ। और कोरोना वाले, चाइना वाले किरौना बोल ना पाई है। हाँ, हाँ, हाँ। वो कोरोना कहा है। अरे भैया। और एके नाम असली किरौने बा। यार, तू सही कहा। हाँ, ई एकदम। किरौना यार। किरौना यार, किरौना की बीमारी यार, देखा चल रहा है, दादा, दुनिया भर सारी किरवा, मकोड़ा, कुकुर, बिलार, उनसे सब एकदम खाई जावा है। उनसे तो कौनो किरवा नहीं किरवा नहीं बचल बेचारे। अब उन्हीं के आत्मा मर गए सब। हाँ। तो उन्हीं के आत्मा सरापे बा। अच्छा, उन्हीं किरौना के? उन्हीं के आत्मा सरापे बा। हाँ। कि जा सारे हम मरे, तू मर जा। हाँ। मैं तो बताए, काय काय के पहले रखी है। ए भैया, हाँ। लेकिन आज ऐसे पूरा देश हैरान बा, बहुत परेशान। परेशान बा। हाँ, लेकिन एक बात ठीक हो बा, कम कम न्याय बेचारे मिला किरौनन का। अरे। बेचारे लोग नहीं, मुर्गी मुर्गा कहाँ बचत रहे हैं? अब देखा बेचारे खुले आसमान में एकदम उनका खाद खिला। लेकिन किरौने के चक्कर में और यही चीन के चक्कर में, हाँ, पूरा देशवा परेशान बा, पूरा देश, पूरी दुनिया परेशान बा। करे वो है, और बहुत पूरा देश है। पूरी दुनिया हैरान बा। हाँ। का करबे, जमाना जौन आइ गया कि आवे वाले समय में का होए। और का चला, लेकिन जौन है, भोगे के पड़बे के है। हाँ, हाँ। एही लगत तो मनई घरे से निकलत मुश्किल होइ गया, आराम से, हाँ, कहूँ चला जात रहे देश परदेश कमाए, हाँ। अब वो सब जो बाहर हैं, हैरान हैं, कब हम घरे पहुँची। हाँ, कैसे घरे पहुँची। हाँ, अपने महतारी बाप मेहरारू लड़का में। वही तो। यह तो लोग कहा था भैया। लेकिन किरौना हो कि कोरोना हो, ये हैरान की बात। हमारे यहाँ एकदम पूरा देश बर्बाद पूरा देश हैरान बा, पूरी दुनिया हैरान की। कइयो दिन हुई गया भाई, सब हियाँ नून रोटी खात हैं, का करें? वही तो। कतनो कोनो जुगाड़े नहीं है भाई के। हाँ। का करें? वही तो, और सरकारी, सारा ही तो सामान सारा महंगा हो चला बा, एक के तीन लेता है सब। का करबे? दुकान वाले। अब नहीं राम लगइहैं बेड़ा पार सब पे, हाँ। जे सब दिन लगाए हैं। और का? और अब चाहे किरौना हो कि चाहे कोरोना हो कि कुछ हो, हाँ, झेले तो हवे का। झेले के हवे है हमें, हाँ। अब बाकी तो जौन है सब ठीक है बा, का करबे? और ठीक है। हाँ।